ई त तनखाह आगे बढ़तइ ना बाटे। सीखे रहब तबे न कहू हो, त धक्का दे दे, तनी बढ़ाई। करे त ई का करत है रे? हे अम्मा, हम तनी ट्राई करत रहे, हमके देखी हमरे आवत है कि ना। ट्राई करत रहे। हमर लोगन के जमाना रहा, खटिया बैठब दुश्वार रहा, और तू एप्पा चढ़ के माई बैठी हो। गड़ियो फाड़िए चलावत हो साइकिलिया जानो। सोचे सीख ले तो काम ही देता है। तोरे बेटवा संती कुछ। हाँ। तोर बेटवा हिजड़ा है न हिजड़ा। उन सड़िया पहले तबे ना गद बाटे। अरे कुछ होई ना। हिजड़ा, रति तोरे लगे जात ना का हमार बेटवा? हाँ। जात हन रतिया में लगत तो, लेकिन कुछ कहीं ना पौतेन। कुछ कहीं ना पौतेन। अच्छा, चल ठीक। अरे का बुआ, कवन है रे? कवन है? भाई? अरे मोरी माई। अरे बुआ, माई, हाँ, माई, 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 हाँ। सुना ये पड़वा में इतना सतइबा त सुना हो बलम भाग जाएंगे। नैहरे में धान कटवाएंगे, ससुर लौट के न आएंगे। बतावा ला, अब यही बा, अब चूल चौका पोती लीपी, ई बुढ़िया ई ना कहत बा, लावा का बोलथे गैसवा भराई दे। लेकिन काउ बताई, बुढ़िया केतना समझ में ना आवत बा कि धान के कटनी लग गबा, पिटाई लग गबा, जोताई बोआई लग गबा, आलू बोआई लग गबा। अब ई ना कहतिन कि लावा गैस भराई दे। अब तक ले भरावत रहिन गैस, अब जब तंत घंत के दिन आई के तब गैस ना भराई सकत हैं। इहे मना कहा त बुढ़िया का हुर दे, इहे काम करत है। खड़ुआ। अब देखा, गोइठी इन्हन एक तो भगवान घाम बर्दाश्त करत ना हन, गोइठी इन्हन झुरात ना बा। अब हम्मे का, हम ही दिन भर चली पटकी, धान काट के आई, तब चूल्हा मूड़ा डाली। उन्हें तो खाली बैठे बैठे गुचरे गुचरे खाए के चाही। का बताई, एकदम आई के बा। अइसन करी ने कि सही बात, अइसन दिमाग लगाई, बुढ़िया के कहि देई, "बूढ़ा, तू खाना बनवा और चूल्हा बर्तन करा, और हम रोज सवेरे 3 बजे, 4 बजे से हंसिया लेके जाई, काटी धान और पीटी, खेते में के काम हम करी, बुढ़िया अपन चूल्हा बनवे।" तबे बुढ़िया के दिमाग खुली, जौन खाली बस चाही निक निक उन्हें चापे के, और कुछ ना चाही। हे भगवान, सब जने बटोर बटोर ना गोलियाए दइहें, गोलियाए दइहें, हमें फेंके बिदा। एक जने ड्यूटी लाग बा गोलियावे बटोर के, एक जने ड्यूटी लाग बा उठाए के फेंके। खटियवा देखा टेढ़ गइनान खटोला, अबे नइये खटोला खरीदे रहे। बतावा, चार ठे लुहाड़ा लेके आए के दहियरू कनाती ना, खटोला एकदम नइये तोड़वाए नान बैठ बैठ के, हाँ? भाई, सात गन, अबे नइये खरीद के लियाए से बुढ़िया। ये जान जाई ना, तो उनके गड़िया में लुक्की लगाई दे। अब कहबे करी, एक तो उनके कमाई में जुड़त ना बा, मेहरारू के लुगा खरीदे भर के, औकात ना बा, और खटोला तोड़ी नान। काऊ कहबे करी, जाए द। तोड़े चाहे ही निपोरे, आई बुढ़िया ना, हमहू बताए देबे। तब उनके समझ में आई। खटोलवा त इही बाटे, आ ठेलवो इही खड़ा करे हन। दहियरू के नाती जरूर उन जुआ सुआ खेले निकला होइहैं। हाँ? देखा, कहत रहन जात है, हम जात है ठेला लेके कतौ काम बाटे, और सुबेरे में खाए के निकला है, ठेला यही खड़ी बाटे। लावा एक दाई हम ही ट्राई करी, का पता निमहौरा कवन गारंटी हो, कतौ भाग उग जाई त हम ही चलाई। क्यों रे? ये कैसे दहियरा के नाती चलावत रहा हो? इधर चल, तनी देखी, ट्राई करी। अरे राम रे, गिरी उरी न ना है त गोड़वो टूट जाए, और का नाम से बुढ़िया त चार लात ऊपर से कसी। कही क्यों रे? माई ठेला चलावे। अरे बाप रे बाप, बड़ा मजा आवता। ई त तनखा आगे बढ़त नाई बाटे। कौनो लौकत औकत त नाई बाटे, देखिहैं त बड़ा मजा लेइहैं, कहिहैं फलाने के पतोहिया ठेला चलावता। ई त तनखा आगे बढ़तै ना बाटे। सीखे रहब तबे न कहू हो, त धक्का दे दे, तनी बढ़ाई दे। करे त ई का करत है रे? हे अम्मा, हम तनी ट्राई करत रहे, हमके देखी हमरे आवत है कि ना। ट्राई करत रहे। हमर लोगन के जमाना रहा, खटिया बैठब दुश्वार रहा, और तू एप्पा चढ़ के माई बैठी हो। गड़ियो फाड़िए चलावत हो साइकिलिया जानो। सोचे सीख ले त काम ही देता है। तोरे बेटवा संती कुछ। हाँ, हाँ, ई सही कहत है, सही। हे सड़िया ना हमरे बेटवा को पहनाई दे। और तो ओकर पैंटो पहन ले और जो कमो, जब कमावे तब पता लागी कैसे पैसा हो जन अर्र दर्र करे रहा। इधर खाए के उधर फेंक भी, इधर खाए के उधर फेंक भी, तब समझ में आई तोरे जानी। तोहर बेटवा हिजड़ा है न हिजड़ा। उन सड़िया पहले तबे ना गद बाटे। ऐसे कुछ होई ना। हिजड़ा, हिजड़ा। रति तोरे लगे जात ना का हमार बेटवा? जात हन रतिया में लगत तौ, लेकिन कुछ कहीं ना पौतेन। कुछ कहीं ना पौतेन। अच्छा, चल ठीक बा। तो भरबे ना करी, जा अपने भतारे से ना भरी, केहू बेटवा दूसरे से ना भरी, ठीक बा ना? कह दे अपने बेटवा दूसरे के पटिया ले, तब तो मिर्चा लाई, तब पटिया रही है। हाँ। एको दिन हमें ध्यान दे। भले करत है, भले करत है। वैसे काहे का चाहत हो बूढ़ा? धीरे पूरा तनी शांति दिमाग से बतावा। काहे ना कहा दे, हाथ चल। हाउ देखत है, हाउ कुल? हाँ। कुल काटी ना सीधे। अरे ना, हम इतना मशीन है काटी नाई। अपने नैहरे में तो कबो हसुआ उठाइबे ना करे, चल ससुरे ठीक बा। का उठाई? काटे जो चाहे जिन काट, लेकिन हमार बात ध्यान से सुन ले। हाँ, का भाई? आवा, आवा, खटोला बैठ के बतिया, आवा। चल। हे अम्मा, का हव, का करे बैठा हुआ, बोला। हमार बात ध्यान से सुन लू जानू। का? देखा, हमार ननद आवत रही। हाँ? और ओन्ने हमार बुढ़वा रहा, अगर तनको गलती होइ जाए दुल्हन ने, त अगर ओकरे बहिन कुछ बोल दे बुढ़वा के, हाँ, हाँ। त लाता न मुक्का दारी दारी मारे। हाँ। कुछ कहू दिन, अगर कौनो गलती पाई गए, त तोहू लोगन के जूता उपारी। अरे हाँ, बुढ़ऊ के इतना औकात बाटे, पतोह एक झोटा उपारी है, अरे उनकर दुल्हन। मछिए उपार लेब हम। हाँ, बुढ़ऊ तो बतिये छोड़ा, जौन हमार नंदिया बने, हाँ। बहुत हरामी बे ऊ। अरे बाप रे बाप, दोनों मिली चढ़ जाबे करेजा पे, पेड़ से परान फेंक दइहें, आज चली जइहें जौने हाथे गोड़े आए रही। ऐसे समझाई देत है, अब जौन समझ में आवे, नहीं तो लात खाए खो तो अपन चाहे जैसे करू। अरे अम्मा, तू टेंशन मत ला, हमने दोनों मिली ना संभार लेबै। हाँ, नहीं कि जाए के बताए दे, जवन एक भीतरे गाँव एक दुल्हन भा रहा थी। ठीक चलो है? ठीक बा, समझाई दू ओनहु। इतना इतना कोई पीस के बनवे खियावे के पड़त रहा, अब ओनहु आवत हन को दो दर। चलो ठीक बा, जा ओनहु बताई दू। ठीक बाटे। हाँ, जा। वैसे अम्मा कई दिन रही हैं? अब देखा, कहत रही ना, आइब एक महीना रहा। अरे रम्मा रे रम्मा, एक महीना रही हैं? एक महीना का एक दिन उनकर रहब दुसुआर ना कहिए तो कहीं है का भुआ लुआ। अरे राम रे राम, इ त अइसन झरझरात बा। देखा का होत है, आ एक बार अगर कतौ एकदम तिल के तड़ांग न खड़ा कई दे, अगर लड़े लागी का होई। चला वैसे जौन होई देखा जाए, ओनहु हमें बहुत सताए हैं, हमार नंदियो कम ना रही। अरे राम रे राम, एकदम खेते कियारी में से आवन, हाथ गोड़ एकदम धई लेत। अरे राम हो, बतावा, इतनी दूर से चली आए, चल के कहे भैया चला आया, ले लिया, हैं? जर जियाई जौन हम नैहर कहा बा, बुढ़ात नाई, हैं? कहा जानी कहाँ नदिया गाड़े कुल हेरान हैं, हैं? तो उन्हें कहीं फुआ का लिया हऊ? भगवान जी का घंटा लिया ही लेबा। अरे मोरी माई हो, फोन लगाए रे भैया भतीजा के लगे, हैं? चला आए भैया, लिया लिया जौन है। रात होई के का लगत ह? बताओ, कौनो तू चट लवंडा मिल गई, लगही छेड़े छाड़े, लगही चुम्मा चाची मांगे तो का करब भगवान? हमार तो कुल इज्जतिया पानी में चला जाए। अरे मोरी माई, अरे प्रभु, अरे दीनानाथ, ई निखिलवा कहे रहे आना बिना, आय तो आय ना आय, एखे हाउ पंचुलिया बाटे, उहो दहिजरा के जोदा नाई सुनेस। फुआ तनी दूर से आवत है, चली लियाई ले। एखे हाउ भतीजिया रही है, का बोल जात है, उहो अपने मन के बुझावत है, आवत नाई। अरे हे दहिजरा को दे। अरे लौकत ना बे का, कवन है? पुराना ही तो। आना पीना रहे सारे, मन छोड़वा कर। ओ हे माई, तू का खात हो सवत? अरे मुन्ना, ई त पुआरा हउए, त तोरी डाढ़ा लागई। लियाई के का जानी कवन नदिया गड़ा रस्तवा में रख देवा। एकर माइक लाइक करई, एकरी माइक के बंडल मारे। आई मा ढोलवा कहाँ गा हो? अरे मोरी माई, रात होई के का? हे हमार भतीजवा, दहिजरा चोदा नाई सुनत, आय? कि फुआ का लियाई ले जौन हा। अरे हाउ हमार बुआ हइन का? अरे मोरी माई, हई बुआ उहाँ का टोवत हइन? अरे मोरी माई गिर गइन का? अरे राम रे, लागत बा गिर गइन। अरे मोरी माई, का रे हे नदिया गड़ कई पुआरा रखे हो रे? अरे का बुआ? कवन है रे? कवन है? है? अरे मोरी माई, अरे बुआ माई हऊ, माई, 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 हाउ। छोटू बहू, छोटू बहू। अरे तू बहन तई है? हाँ। हम सोचे कि कौनो आई हैं चोर चारी हैं का। इतना तगड़ मार दू हमार का बोलते हैं बहिया पे कि का बताई। एक तो ये हमार काली से दुखात बा खुदे। भतीजवा मारे रहा का? नाही मारे ना रहे, बता। कहाँ गए छोटुआ? छोटुआ गइन बजारे। ए बुआ। हाँ। अरे छोटू मोटू के छोड़ा हो, उन्हन गहन बजारे, अब पा लागी। खुश रह बहनी, भगवान करे तोहरे जोड़वाई बेटवा होई, हम खिलाई। अब तैले में दई दिहिन एक खुचा, अब कहनी जोड़वाई बेटवा होई। अरे बोल, पकड़ हम उठाओ तो चला। हमार झोलवा कहाँ बा? अरे हइये ले, हई तो झोलवा। अच्छा, ले हो, चला। चला। इहो गई जौन हो गई, दुल्हनियो गई घर में रह गई, हमार भौजइयो पता न कहाँ रह गई, 1 घंटा से ना देखा। 1 घंटा होइ गया हम आए। हाँ, दुआरे मुहारे केहू देखाता ही ना बाटे। अरे, आई गयो का दीदी? कवन है रे? तहार भौजी है, तहार भौजी। अच्छा, भौजी? हाँ। हम सोची दूसर की। हाँ, ला पनिये पी ला, ला। हाँ, दे। देखा गिलासवा दे। पी भाई। अच्छा, ई पहले बताओ, कहाँ रहू? घरे में है, कब से, जब से सुने है, तब से अगोरत है हम। तू आवत आवत अबहिन के आऊ है। भाई भतीजा बोलाए रहे आवे बिना, कौनो देखाने न है? हाँ? गन आ रहा छोटुआ? अरे न छोटुआ गया है, न त निखिलवा गया है, न पंचुलवा कौनो गए, भाई भतीजा कौने काम के? और बतावा दीदी, लड़के बच्चा ठीक है? हाँ, ठीक है। अरे राम हो। कवन है रे? इहे हईन का फुआ रे? कवन है, कवन है? तनी सहूर से बोला। कैसे कहत हन कवन हौ? चिन्हत ना हन जैसे अरे जाए दे का करे इतनी बड़ी ढकनी लगाए हौ जब तोहे फरियात ना बाटे? अरे हे दुलहिन, चुप रहा। ई बा बड़ी मुँहा के तेज, जैसे निक त हमार बड़किए ठीक है। हाँ, हाँ, आए बाटू ना त बड़किए तोहे तेल मुकवा लगाई, मीजी खूजी और तोहे उहे चटाई और उही चाटू तू। अरे दुलहिन, तनी शांत हो जा तू। कौन चीज चुप रहा, उनका मान कर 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 चालू कर दू। हम मैं समझे हऊ का? हे फुआ, खाना बनाए है, चला खाए ले। तू आपन खाना अपने माई के खियाई दे। अरे माई के ऊपर चढ़बो ना, ठीक खाई ना, बताई देत हई। फुआ आओ तो फुआ के नहीं रहा, सास के बार बनाए दे तो छोड़बे ना करे। तू कौने खेते मुरई? ए देखा, ऐसे हमार पतोहिया बोल दे ना, हम मुड़ा के बार बीन ले, ऐसे मुड़वा कैसे, ऐसे कई के। देख ले, देख ले, सासू अम्मा समझाए ले, तोहरे ननद है ना, झोटा उपार ले, बताई दीदी, देत हई। शांत रहा जानू। जाए देख रे, मुँह लागा बेकार, अपने जबान खराब हो जाई। हाँ, चला ठीक बा। ए दीदी, जाए दे छोड़ा, लड़िका बा अबहीं जानू, उ बहुत ओइसने घरे के बा, कुछ सहे सुने ना बा, मुँह तेज बा जानू। उ मुँहे तेज है तो हम कम हई, कुल बात छोड़, चल हमें खाना देता। हाँ, चला। हाँ, चल। तोड़ ले चली, संझा के जुगाड़ तो हो जाई, लेकिन का बताई, भगवान बारिश कर रहे हैं कि सूखव ना, सूखव ना बतन कौ। का बताई ना, कहत हई बुढ़िया के। अरे का बुआ? अरे तई है दुल्हनिया? हाँ बुआ। अरे हम तो सोची जौन है वही है। का यहाँ आई गया बुआ? अरे ये जौन है वही है, तोहरे लगा आए कुछ काम रहा। हाँ। वो बात में तो इतना काम जिन करा कर। के बुआ? छोटकी मुँह के बड़ा तेज बा, लोला चलत होकर। और तो इतना जिन करा कर। ए बुआ, कुल कमी हमरे ससुई में बाटे। ससुई में बाटे, हमार नंदी बड़ी हरामी बाटे। उही के ना, उही के हरदम ऐसे ऐठे रहत, हम सब दिन के रही ना, एक काम करते, इतना करत ही ना, तब तो का जौन होता बोलती है ही ना, मुँहे के तेज है ही ना। नहीं। उ मुँहे के तेज बा, करकराई के चढ़ बैठेला। तो तोका उ जौन है, अपन लीली लाली है से लगाई के एकदम सज बज के टहरत रहत है। अरे बड़ी बजाकड़ बाटे, उसे के बाज पाई, हमर ते ना तबे तो, तबे तू चूल्हा मुड़ी ना आए हऊ, बाहरे करत हऊ, भीतर करत हऊ, सारा काम तो तू करत हऊ, उ तो ओकर फरहर तो बटबे की ही। हे बुआ सुना, हाँ। काउ बताई, जानत हूँ, हमार आदमी यहाँ से लइके, घर से लइके खेती गिरस्ती, पैसा कौड़ी कुल देत है। अरे ओकर बहलवा के, ओकर बहलवा के बा, बस खाली सबेरे खाई लेई और खाई के निकरी, आ का जनी कहीं सुना मछरी मार जात, अब कहीं का करे जात बा, लेकिन आई घरे बस वैसे एक ठे सब्जी तक ना लेके आवत। एक बात बताई, हमार बात मननी तब हम तोहरे घरे ना अलगौजी करवाई देई। हमार बात मननी तब। बुआ, हाँ। अरे बुआ, अगर तू अलगौजी करवाई देबू ना, कसम से बुआ, हम तोहके बहुतई मानब, बहुतई। हाँ, और ये आदमी इतना कमात हन, त कौने बात के टेंशन लेहे है, हैं? अलगौजी कराई के इतना इतना रुपया लियावत हन, कुल हुई छोटकी के भरत हन, वो दिनवा छोटकी के देहे रे, देखे रे, 20-30 हजार रुपया देहे रहेन। हाँ, वही खातिर हम कुल गड्डी गड्डी नोटिया आवत है। का करी, कुल कमी बुढ़िया में बा या बुढ़िया के। हाँ, हाँ, कुल सुनत हई हम यही पीछे से, कुल सुनत हई। कहत हई कैसे यही बिना तू आए हऊ हमरे घरे, अलगौजी बिलगौजी करावे, आए? फुआ हो, फुआ की नाई नहा, नाई तोहर हम आए हैं। अरे हमरी माई रे। हमरे घरे में अलगौजी करावे। अरे हे। चलिए जाओ, इज्जत से बताओ। कैसे चली जाई रे? हाँ, इज्जत से? चली कैसे जा। चली जाई? तोर कमाई खात है। ई तोहार घर ना, अब हमने तोर घर कमाई खात है। रुआ बुढ़िया बुलावत है। हे बूढ़ा, कहाँ गाऊ? एन्हे इज्जत से भेज दू, नहीं तो हम रहब ना, हम आजे काजे अलगे होई जाए। का भे रे? कमाई करावत है। तोहरे बाप के कमाई खात है। कैसे कही रे? ए भाई भतीजा खा। ए भाई भतीजा। और बोलू जिन, भाई भतीजा का नाय बस चलत बा, समझू? इतना तो हर अरे हमारी माई हो। अरे हमारी माई हो। अरे माई हो। का बा? का बा दीदी? का बा अम्मा, नहीं पूछा। हे अम्मा, कुल छोड़ा। ए न कुल, दुल्हनिया। बताई देत है। ए देखा अम्मा हो, कुल छोड़ा, अगर ई बुढ़िया इहाँ फुआ रही है, त हम कदाम ना रहब, अलगे रहब तुरंत। हाँ, माई थइये हउ सब जने हमार। बताई देत। माई थइये हउ, सास तो हई सबे हउ। हाँ। हे दीदी। ई पहले बताओ, पहले भौजी, जब से आई है, इतने आँखी बड़ी है। देख लो, इतना चाय चुगलाई करत हन, दूसरे घरे आग लगावत हन, अपने घरे चुगलाई। अपने घरे झगड़ा भिड़ाई के ना, तबे अपने पतोहन के अलगे कई दीहिन। ए देख भौजी रे, हम कुछ कहे ना, ओके बड़की के इतना ही समझाए है कि दोनों मिली मिल मिलाए के रहा कर, बांट बांट बुटुर के रहा कर। अब अकेले तोहने दोनों मिली करबी तो के करी? हाँ, हाँ, इतना सफाई कैसे देत हन, देखा। अब ये इतना बहनी लड़त बाटे, हम एक काम कर भौजी, हमार झोला झक्कर दे दे, हम जाते अपने घरे। हाँ दीदी, तू चली जा जानू। अब देखा ना, तोहरे भैया के बस चले ना हमरे। अब ये एन्हने बाटी ने, एन्हने दोनों मिला के राज बा, एन्हने जौन चाहे तौन करे, चाहे नात रिश्तेदार बाकी एक बात अरे, एक महीना बिदाए रहू, एक साल रहा, लेकिन इज्जत से रहा, घर जिन बिगाड़ा। बाकी एक बात बा भौजी, हम आइब ने, बाकी एकरे ओरी ने आइब, हम आइब अपने बड़का भतीजा के ओरी। बड़का भतीजा ओरी आई? अरे दीदी, ई का कहत हो? अबहीं तो दोनों मिला हमरे महन, हम मलकिन है, तो ओकरे ओरी का आइबू, हमरे की आइबू हम ना? तो तोहर ओरी ना रहबे, हम अपने भतीजवा के ओरी रहब। हाँ, देखो, भतीजवा अलगे वही छोटकी कोरी से बोलत हऊ। हे, जो दुल्हनिया को झोलवा लइका, जो दीदी झोलवा ले है। देखा, भौजइया हमार पलट गई, पलट गई हुई छोटकी कोरी, लेके चाप। ई का कहत हो तू, ऐसे कहत है? झोला पकड़ा और सीधे रास्ता पकड़ा, जा ना इतना है। हे अम्मा, जाए दा। कतो गिर फर जइहें, फुट फट जइहें, भैया आ जइहें, भैया आ जइहें बड़का, और ना तो बाबू आइहें तो नहीं छोड़वा दे समोसा। चल ठीक बा, जाए दा, हला झोलवा रख दे। नहीं, तू रहे दा। अब जाए दा, छोटुआई छोड़वाई दे। भाई भतीजा जाए चूल्हे के भट्ठे में, ठीक? हमहू जाते अपने घरे। हाँ, जा। हम आइब ओइब ना। जा, जब ना मानत सोचे विदाई करवाई दे, इज्जत से छोड़वाई दे, तब जा चाहत ए, ये रास्ते पकड़ लाई, कहीं चली जाए। हे दुल्हनिया, तनी ले जाऊंगा तब पहुंचाई दे। गतिया हम जवन पीत रहा थी, जहर रहा थी ना, उन्ने गतिया डालत थी, ये जान। अच्छा, अच्छा, छोड़ा, हम चली हाँ, जाए। पा लगी, पा लगी। चल, अच्छा, छोड़ गए।